ए अम्मा, बहिनी नाई देखाइ परत ही, कहाँ चली गई घरा छोड़ के? खेते ओते गए बाटे? हाँ, हाँ भैया, खेतवा गा है। उ जानिस कि हमरे भैया आवत है ना, तो गा दौरी खेते। अब हमरे बउरहिया बहिनिया के देखो, मने हम खेतवा में थोड़ी आई था, आई थे तो हम घरा आई था, तो का करे खेतवा दौड़ी चली गई। वो हम हुआँ अगोरे, हम नहीं अगोरी। अरे नाही, नाही भैया, तू समझेव नाही। उ तुहे सुनिस कि आवत है भैया, त इतना खुश भई, इतना खुश भई कि कही गन्ना काटे, अब काक बोझ गन्ना काट के लाई। अरे हे अम्मा, हम का बताई पगली बहिनिया के अपने, हमरे गन्ना बोआ है, 10 बीघा गन्ना बोआ है, हम गन्ना वन्ना ना लइके जाब। ए भैया, ए, तुहे गन्ना लइ जाए खातिर नाई गई काटा है, गई कि गन्ना ले आई, आ कोल्हिया में चली पियरी लाई एक बाल्टी रस, आ छान वान के ओका बढ़िया, आ वही में दही डार के मस्त कटुआ दही, तब वही लागे दे अपने भैया का सिकरन पिए। सुबेरवे से एक एक चीज जो होता बा मटकी, गाहे दुकानी पर से एक चक्का वो पूरा बड़का बर्फ लेके आए। कहिस कि अम्मा हो, जब भैया अइहैं त रस पेर के लाइब, आ दही डारब, आ इहे बर्फ डार देब। बढ़िया ठंडा ठंडा भैया दो चार गिलास शरबत रस पी ले हैं, त बहुत बढ़िया रही। इतना दूर से आवत है, तरावट हो जाई दहिया में। अरे नाही, नाही, नाही हे अम्मा, माफ करो दादा, माफ करो। यही मेर बहिन हमार करी कि हम जो ठंडा ठंडा शरबत रस पियाई, त हम अउबे न करब। हाँ, रहिहैं, हियाँ अकेला परी रहिहैं, सरिहैं आपन, रोइहैं गइहैं कि हमरे भैया नाई आए। जो यही मेर किहीं तो अम्मा हो, हमरे बहुत जल्दी जुकाम पकड़ लेत है। रस वस हम कभो जिंदगी में नाई पियन, कभो नाई पियन। जैसे रस पीते तैसे हमरे जुकाम धइ लेत। अब फट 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 सारा दिन छींकित है, अनकुना भुल्ल भुल्ल बहा करी। अरे तो ये भैया, ई बतिया हमके नाई पता रहा, आ मटकी का पता रहा कि नाई पता रहा, अब तो गए गन्नवा काटे। ए बहिनिया, तू कहाँ चली गई रहू? हम कब कै आवा होई? हाँ, अब हमार फिर वापस घरे लौटे का टेम होइ गए। हाँ, तब से आना, तब से तू देख नाई परी, गायब ही हो। अरे भैया, हम तोहरे सेवा सही रहा मा लाग हन। तू सहरवा चला जाता हो तो कहाँ पावत हो गन्ना वन्ना का रस? तही ना तो हम सोचन कि हमरे भैया आवत है तो हम गन्ना पियरी लाई, अपने भैया का हम गन्ना का ताजा ताजा फ्रेश बढ़िया शरबत पियाई। त उहे, उहे देखा भैया, हम लेके आन है, आ तू पी लिया का। अच्छा, अच्छा, ठीक बा हमार बहिनिया, जब तू इतने प्रेम से गन्ना पेर के रस लाई है, त हम रसा पी लियब, रख दियो निचवा। लेकिन त हम जो कुछ लायन है ना, देखा तुहे पसंद है कि ना पसंद है। हाँ सुनाओ, एक बैग भर के कपड़ा रखा है। यही में साड़ी, साड़ी है, तोहरे भौजी के जाने का दी है। आ एक ठो बेटउआ खत्ती, एक ठो कलुआ खत्ती, दुइ ठो जानो पैंट बुशर्ट है। अब पता नाई बनवारी जीजो खत्ती कुछ धरे ही कि नाई धरे। अब तू बैगवा खोलबो ना बहिनी, तब जानी पइबो। हमहिन खत्ती लावे के रहा खाली, न जाने का पूरे गांव भरे खत्ती लावे ला। जौन और सबके खत्ती लाए है दमवा लगा, उहे दमवा लगा के हमें खत्ती और चार छह 10 ठो ले दिए होते तो नाई नीक रहा। बाकी तो भैया हुए कैसे कही ना कहावे। कुछ कहे बहिनी, कुछ कहे त? अरे नाही, नाही भैया, हम का कह सकित है, यह सोचत रहन कि हमरे भैया इतना परिश्रम कीन, अतरी दूर से आए हैं, अतरा कुल्ले मर मीठा लाए हैं, होली के त्योहार खातिर त्योहारी रंग बिरंग, अब बैगवा में कपड़ा ही कपड़ा, ये हमार मैया, हम तो फूली नाई समाइत हमारे खुशी के। ए दखिनहिया, जा ते दूसर दुआरे फोर, नाई तो मटकी देख दाखी के कुल फूल जाई, त घर में हली न पाई। अच्छा मम्मा, कहाँ जाई? अभी हम कहूँ न जा, पहले देख ली बड़की जिज्जी के भैया, इतना कुल सामान लाए हैं रे मोरी मैया। हाँ, दखिनाही देख ले, देख ले, अखिया भरी का, खाली देखे तो जाई, कौनो चीज महन से तो मिल नाई सकत है कि कौनो चीज मिल जाए। सही कहो ललका जिज्जी, बड़की जिज्जी से कौनो चीज बचबे ना करी, नहीं भरे खुआते तो दी है काव के हो गए। अरे चुपाए रहते तहरे दोनों जनी से, 1 मिनट मुंह नाई बंद रहा तहरे दोनों जनी का। कैसे का बंद रहा अम्मा? हे कुल गचप गचप के मिठाइया देखत हो, ऐसन मिठाई हम जिंदगी में कहियो नाई देखेन। हे अम्मा, तीन चार बार एक ठो पीस उठा के देते, हम खाई चीखी तनी भरी। अबहीं चुप मारे खड़ी रहा, घुघुट्टा हाव नहीं त ललानी बाटू, लाला लाला जीव की है बात है। तब शांत नहीं रह सकते। अब मैं कल भैया मटकी के चला जाइए, तब लागे कुल है धौजे खाओ। जाओ अम्मा, दाई नहीं दे तू है, एक पीस दियम तू है, का जाता है, एक पीस दे दे दखिनाही का, एक पीस दे दे हमका। कैसे हम दइ दी, कैसे हम दइ दी? एतना गढ़ू बा मिठइया ना, रसवा रसवा भरा है, हमसे उठी ना। जा तोहरे दुनो जनी लइ लियो और खाओ। अच्छा हे भैया, हम निचवा रख दी तोहरा सा, जब मर्जी होए जब उठा के पी लियो ना भैया। अब बैठा लेटा, थोड़ी आराम करा, तब चला जाओ। अरे नाही बहिनी नाही, तहार भौजी गोझिया बनावत रही, त हमहू बनवावत रहन, गोझिया मा भरत रहन, खोवा वोवा बना रहा बहुत ढेर कुल्ले, त खोवा भर के गोझिया बनत है। त कही कि जा बहिनी खाली तू हरिया देख के चला आओ हाली से ने, आओ गोझिया भरुआ लियो। अहि रे मोरी मैया, अउ केउ नाहीं मिला रहा भैया, तो का तू ही काम करावत हो, गोझिया जब न खाना वाना के काम तू ही करत हो? अच्छा त ए बहिनी, अब हम चलित है, आ तनी संभाल के होली वोली खेलेव। का रे ललकी दखिनाही, तन्हनिया से दीदा का चप्परी हो, हाँ? ई नाई तहरन के समझ में आवत बाटे कि ला जाई एक लोटा चाह बनाए के ले आई, और बड़की जिज्जी के भैया आए बाटे त तनी भर पिया दी। खाली बड़की जिज्जी, बड़की जिज्जी मोहाता ही, चाह पानी करे भैया के ना दी हैं। चल हे दखिनहिया, चल बनाए लावा जाए, सही कहत ही अम्मा, चल चाह बनाए लावा जाए, नहीं तो जिज्जी के भैया कहिए कि हाँ, अपने बहिनिया के गन तक कुल चाहवो नहीं मिला। अरे या ललकी दखिनाही, तनन वा का लुकानी रे? आ? हमरे भैया जैसे तारन का भैया, त का लुका के देखती हो? हाँ बहिनी, गोहराई लिहन दुनो मिला का, जन कुछ हमरे भैया लाए है, ता थोड़े थोड़े दुनो मिली का दइ देब, अपना रख लेब, औरो थोड़े बूढ़ा के दइ देब। हाँ, हमें सामान से ज्यादा नाहीं लोभ बाय। अब भैया हमरे रुपया तो हमें दियाबे करिहैं, तो हम रुपया भले केहू के न देबे, कुलिहा धइ लेबे। ए ललकी दखिनाही, आ दुनो मिला जौन जौन चीज तन हमका नीक लागे ना, तन तन ले ले दुनो मिला, आ जौन ना नीक लागे तन छोड़ दे, तन हम रख लेबे। ठीक बाटे? अरे हमार बड़की जिज्जी ठीक है, ठीक है। हे दखिनाही, चल, चल बिछ लिया जा अपने अपने मन का। हे, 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 कहाँ चली दुनो जनी, कहाँ चली हो? हाँ? सबसे पहिले हम कुल बिछब कि कौन चीज नीक है, तौन हम लेब। ओकरे बाद तहरे दुनो जनी लियो। ओकरे बाद जौन बची उची, जौन मक्का बटोर के रख लीहैं। ए बहिनी, भौजी तहरे कही ना कि जात ह त्योहारी लेके, त बहिनी का सथवा लिया आयो, त का कहत हो, चलबू हमरे सथवा? हाँ, हाँ भैया, चलबे काहे ना? ऐसन मौका कहाँ मिलत है बार बार? झिनकू पप्पा से कही कि ले चलो, कहा हमें तो ले ना जाते, आ तू आए हो तो बढ़िया मौका है, चले चलो भैया तोहरे सथवा। बस 1 मिनट रुका भैया, हम तो कपड़ा पड़ा बढ़िया से पहिन आई, तब लगे चली। हो, देखा मटका नाव गधइया का, अब हर काटे पीटे के टेम आवत बा, तब नैहरासी ही, नैहरे जइहें गधइया। ए अम्मा, ई रंगा बिरंगा वाला ले तू रख लियो, होली वोली खेलो आपन। अब अम्मा हम जाइत बा भैया साथे नैहरे। नाहीं, नाहीं, नैहरे नाहीं जाके बाटे हमरे, बड़ा भीड़ बा, बहुत काम है ऐसे ही। अब भीड़िया आवत बा, सरसों तैयार होइगा, सरसों काटा, ओकरे बाद चना और केराव कुल होइगा बा, मसूरी काटे पीटे कहिया, ओकर दाई पीट के धरो घर में, ओसाई ओसाई क्या, हम ओसा ना पाइब, हमार करिहा नाहीं सजात है। ओकरे बाद हम तैयार हो जाई गेहूँ, जब भिरही का समय आवा तो तू नैहरे निकरी लेती बाटी, बहुत चतुर है यू। हे अम्मा, जो तहार खुशी हुए ना, तब भेजो, हम लियाए जाई। और जो बहुत काम हुए ना, ई जो कहत हुए पठवे का, तो हम चला जाई बाटे अकेले, कौनो दिक्कत नाहीं अम्मा। ना, ना भैया, हमरे भेजे भरे का मौका नाहीं बाटे। अबे दुई मिली बाटी, त एक मिली बाँट जाती खाब बनावा मा, एक मिली बाँट जाती चौवा चांगर मा। तो इन्हना दोनों कुल कमावा त निपटा के तब खेतवा बरिया जइहें, और ना मटका का उहे एक्का काम रहत है, वही महिया नाहीं का पावत ही। जा बहिनी, जाने ना ऐसा कि हम होली मनाएब अपने नैहरे बढ़िया से ने, गझिया गुलगुला कुल खाबे, आराम से गोड़ फैलाए के रहबे।